ई मोटकी का जनी काव करत है वही घरहिन मा, उहै चूल्हा चौका में हरदम दबान रहत हिन। तौने कहिहैं हम घर से लइके बहिरवा तक अचार डाइब थी। अब बतावा भाईवा, तोही सबही इहे कहत है कि जौन है जिज्जी से हरदम लड़ा करत है, हरदम लड़ा करत है। अब बताओ, वैसे एक ना उठी रही नी, तबे हम आए हैं खेते मा, गोड़े के रहा पिपिरमिंट। अब कहि के आयन है कि दाना पानी समय से ले आयु, लेकिन 11 बजत बा भइया, अबहीं तक का मुँहे जूठ नाय लागी बा, या कुल्ली पानी तक का ना पिए हैं। अब का उनका कुछ खरमिटाव लइके आवे के रहा कि नाहीं? यहिया खेते में बैठे आवा हैं। हम इनके ताई सुबेरे से मरित हयन कि गवा है खेत गोड़े, खेत गोड़े। जवन कहा बाई ना कि घर के जाने खेत निरावे, बैठ भगवले भौरी लगावे, उहे हाल बा इनके। हाँ? बड़की अम्मा तो बहुत बढ़िया कहावत कहाथिन। लेव, हम बहुत बढ़िया चटकनो मारे जानी थी। मजा आवा? न मजा आवा होय तो बताओ, फिर से दी। अरे बड़की अम्मा, केके गुस्सा केकरे ऊपर उतरत बाय? ई डेमो देखावत हउ का बड़की अम्मा, बप्पा का? कहूँ ई ललुआ सार फुरे तो नाय कहत बे। अच्छा, ई जौन गुस्सान उस्सान है, लाव सही होइ जाई, नाहीं तो सही में हमरे ऊपर ही जाई। हाँ भाई, बा तोहरे सबही वस्तवाड़े न ओत्ते मारत है, लेकिन अब खेते में हन, चारी ओर मनई यहाँ खेते में काम करत हैं, जब कौनो देख ले ना तो बहुत बेइज्जती होइ जाए गाँव भरे में। काव तू मुँहा बाए हया? साँप सूँघ लिहिस का? बतावा तू हमें, तू हियाँ बैठे आवा हया? अरे हमार फुलमतिया, आओ बैठ, आओ तहूँ, बताइत हैं, आज बहुत खुशखबरी वाली चीज बताइत हैं तोहका। वाह बड़के बप्पा वाह, एकदम अवार्ड लिए वाला काम करे है तू। मतलब इतनी जल्दी तो गिरगिटो न रंग बदलत होंगे जितना ये बदल देहे। अरे बड़की अम्मा, केहू हमारी उतारे कि नाहीं, एकदम गरहुआई थैन हम। हमार मुड़ा उड़ा दबान जात बाए। लाओ हम उतारी थैन सारी, काहे अपने बड़की अम्मा के परेशान करत है तै? अरे मोरे मइया, मुड़वा हमार धँस गई। मुड़वा नहीं, तहार गड़िया धँस गई। ते मुड़वा धँस गई है, एक ठी टिपिन, एक ठी सिकहुली लावई मा। अरे बड़की अम्मा, ठीक है, ठीक है, वैसे कहत रहन है। हाँ, नहीं तो भैया अब फिर पीछे से हमका मार देंगे। बतावा कौन खुशखबरी बाय? बतावा तू। आज तक का तो यस कौनो बात ना कहे है कि जौने चीज से हम खुश भई हुई। अरे पहिले कुछ खाई पी, पेटवा में जाए, बहुत भूख लागी बाय। कुछ निकारा, काव लाए है वो? हाँ, हाँ, बड़की अम्मा, जौन अलुइया लाए हो भूज के, देबू ना? हमरो बहुत जोर भूख लागी बाय। भगवती धरू, तू चुप्पे रहा, नाही तो अब्बे जतना कपान है ना, सगरो कपाईपन तोहरे ऊपर उतरे आज। अबे भगते भगबा तू, या तो चुप्पे मारे बैठा रहा। देखे भैया, जब बड़की अम्मा से हुआँ मांगत रहन घरे कि हमका दइ दिया आलू, तो कहिन कि लइ चला खेते में, अब्बे वही खावा जाए। अब हियाँ लइके आएन तो दूनो परानी लड़े लागे। हमरे ऐसा गधारा के कौनो कदर ही नाय बाय। ऐसे अच्छा तो आवे ना हुई हम। अरे काहे ओका गधारा गुस्साती हौ? जौन लाए हौ निकारो, खाओ पियो, तोहू सबही हमहू। नाही, नाही, हम तहार चालाकी बहुत जानी थी, ठीक है? तो हियाँ एक आध बाही भले तो गोड़े हुआ बा, और आए के तो हियाँ आराम फरमावत है। लाए तो रहेन खरमिटाव, हम कहेन लाव लेहे चली सिकरन अउ आलू भूज के, लेकिन अब तोहका हम दियब ना। अब तू यहीं जा, जौन करत हुआ, जेकरे घरे पेले के हुए, जा पेल के आया तू। अब हम लइके आए हैं, अब ऐसे लइके चली जाओ। अरे यार, काहे गुस्साती हो? अबहीं तो सगरो दिने परा बाय। गोड़ डाउब यार, संझवा तक का। और ना आज से परे तो काल्हो कइ दियो। चिंता ना करा। अरे हमें खूब पता बाय, जहाँ तू हंढ के आवा है ना, जा वहीं हंढे जा। जौन तहार नानी माई हईन, जा वहीं खिया पेला खाया, हम लइके जाइत है ना। चल ललुआ, चल तहिका घरे ही दिया बब्बे। ये लोग संती, तोहरो संती, दोनों जने संती इकट्ठे दे देता तहिका। चल। खुश होइ जा बड़के बप्पा, खुश होइ जा। अगर तू गोड़त मिला होते बड़की अम्मा तो साथ जा खुश होइ जाते, लेकिन तू बैठे मिला है ना, तो इतना बढ़िया आलू महकत रही, भूज के लेके आई नहीं, लेकिन अब तो तहार हमरन किस्मत में बाय। तो कहा बाय ना कि खाने वाले का नाम दाने दाने में लिखा होता है। जय श्री राम। सरऊ, तू हमार बहुत मजा लिया था या? मिला तू बताऊ अब। अरे बड़के बप्पा, जब तहार बड़की अम्मा के आगे कुछ नाय चलत, तो हमरे आगे काव चले तहार? हम तो तहार कुल राज जानी थी। यक्का दाई जहाँ बतान बड़की अम्मा, भगवती धारू, ये नहीं हमरे किस्मतिया में लिखा रहे हैं। भगवानो चुन चुन के एक एक कार्टून हमरी जिंदगी में भेज दीन, दहिजरे का नाती। न कबो सुख मिला, न कबो मिले। यही जे काटे, जौन बाई भगवती काटा मरिउ नाहीं जाते, बूढ़ धस मरे। कम से कम विधवा होइ जाए तब तो हमार केहू मददो कइ देते। हरामी, जैसे कहा कि बहिनी हमार कौनो काम कराइ देते भैया, कौनो काम कराइ देते खेतवा मा के। कहते कि अरे तोहरे आदमी तो ये है, कौन चिंता है, जे काटे के रहे, कौनो सुनबो नाहीं करते भगवती धरा। ऐसे हमार माई दादा पगलाइ गए रे, जो लाइके नहीं के साथे बांध दीन हमका। सुख नाहीं न कौनो एक्को पैसा के, न पहिने का, न ओढ़े का, न खाए पहिने का। एक ठी बुढ़िया बा हमार, वो कर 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 लगाए रहत है। एक ठी नंदी बाटे, वो आके हमरे छाती मूंग दरती बा। ऐसे भगवती काटा ही बौराई गा बाय। जो एक्को टहल कइ दिया कि कइ दिया, कइ दिया। एक्को के बनात नाय। हैजा काटा। हमार रोवा रोवा सरापे इनका हैजा कटऊ का। घर से लइके बहिरे तक का हमही का कुल करी, हमही कुल खाई थी। लेकिन वह देखा, 5 बजे उठी वही, गाय गोरू भैंस पानी कोयर सानी सब कहियन, ओकरे बाद खाना पीना बनाई के कहन ला बनाई लेकिन जी लेके चली जाई, बेचारे भूखान होइहैं। अरे देखा, ये तो है, ये बैठ के रात जाता है। हैजा कटऊ।